बड़की अम्मा, जय माता दी। जय माता दी बिटिया, का तुहें स्कूल स्कूल नहीं जाए के रहा? आज आहो पूजा उजा करे माता जी के। जाए के रहा बड़की अम्मा, लेकिन कहन जाई पहले माता जी के गोड़ धोआई, फूल पाती तनिका चढ़ाए दी, माता जी से कुछ मांग ली। अम्मा कहीं जाओ चढ़ाए आओ, तू पहले चढ़ाए आओ, कन्या हो, यही नाते आएन है। और जाए के बा, जात बाटी अम्मा। हाँ बच्ची, बड़ा फूल चढ़ाए हो माता जी के, उहे तो देखत बाटी। माता जी के पूरा फुलवारी बनाए दियो। का करी, हम तो आज एक्को फूल नाई पायन। जाए अम्मा, कहे होतू, हम तो बहुत फूल धरे रहन लाई के। अम्मा हमरे लाए रही सबेरही। अच्छा बच्ची, पता चल गया हमार फुलवा के तूरत है। अरे कोनो बात नहीं बच्ची, तू जा चढ़ाए लिहू, हम पाएन चाहे ना पाएन, कोनो बात नहीं बा, माता जी वो स्वीकार करिहैं। ठीक बा, हम चलत हई बड़की अम्मा, जय माता दी। चलो बच्ची चलो, जय माता दी। इतना दिमाग खराब भय बा सुन के कि बताओ, सारा हमरे पेड़े के फूल नोच लाइयो, माता जी के चढ़ावती हैं, और हम एक फूल नाई पाएन। इतना फूल ही करती लगाए रहन कि हाँ, जब नवरातम आई तो अच्छे से माता जी के फूल चढ़ाई। एक एक अढ़ौले फूल 10-10 रुपये के बा। लेकिन ई जौन बा घिसौनक नानी, ई घिसौनक नानी सारा के सारा फूल हमार तूर के नारूम कैसे। अरे यहाँ तक कि कलिया नाई छोड़ी जौन बिहान फूलक परो। यस नास पीटी बा जौने कोनो जवाब नहीं। बिटिया के पठे रही पूजा करे करती, कहा बंद से हमहू आई गए रहन। नहीं हम का जान पाई दादा कि इतना हमरे साथे छल होत बा। मीठ मीठ बोली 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 है, मन कहत बा फोन कइके सीधा आरती उतार ली। हम चीन्हत नाई बाटी, हमरे पेड़वा में के फुलवा अलग रंग बा, सबके ललका हुए, हमार पिंक वाला हुए। हम चीन्हत नाई, हमरे ही पेड़वा में के हुए। हो देखो, इतनी होशियारी है ये घिसावन के नानी नहीं के। अब फोनवा करी तो झगड़ा होई जाई, मुँह फुलौवल होई जाई, मुँह फुलइहैं इतना बड़ा डब्बा यस, कुप्पा यस फूली जात ही, तनिको बाती होई जात है। लेकिन जब करमवा करती तब तो नाई सोचती। ये मना कहत बा, फोनवा कइके अच्छे से आरती उतार ली, जब तक जीव भर के गरिया न ली तब तक संतोष ना होई। लेकिन यह बा, अब्बे एक जने सुनिहैं, कहिहैं फूले करती झगड़ा की, एका करती झगड़ा की, ओका करती झगड़ा की। का करी, नास पीटे पटीदार हुए। बताओ ले हाल। अरे वो फुलवा चढ़ाए दी हमारे चुप फुलवा लाई के, अब भगवान के भक्ति करती बाटी माँ जगत जननी के, होती खा। इतना दिन से सींचत पातत, सींचत पातत कि चलो भगवान आज खाद लायन डारेन दादा नर्सरी से। अरे उनसे मांगेन के गोबर का तनिका दे दे, नाई दिहिन। हाँ, उनके गाय रही, लेकिन एक बोरा कहन कि हम खाद दे दे, ओकर देती नाई रही। हम नर्सरी से मंगाएन। अब फूल तूरे दाई तब मलकिन बन गई। चुपता बाय तो हम भोरहरिया गयन और देखत है एक फूल हमरे बगिया में नाई, एक फूल, हमार फुलवारी सारा खाली। हम तो सोचन शंका तो भय रहा, लेकिन जब तक ना अखिया से देखो तब तक विश्वास तो नाई परत। अब लड़का जाते का कुछ कहब उचित नाई हुए। अरे तो बूढ़ पुरनिया कांड कैली। हाँ, का बताई, लेकिन पृथ्विया हमार भस्म होई गे बा। इतना दिमकवा हमार खराब होत बा कि का पूजा करी, का अर्चना करी। अब दिमाग तो बहुत तेज हमार ठनका बा। हे माता जी, हम तुहें सौंपत बाटी, तू देखियो, जे हमरे फूल तूर के लाई के तुहें चढ़ावत बा, ते सोचत बा ना कि हम बड़ा धर्म का काम करत हई। अरे, जे चोरिया तू किहू, अरे, बताई के दुई चार फूल ले लिए होतू, चार छह 10 फूल हमहू चढ़ाई लिए होइत। हाँ, मंदिरे आओ, बिना फूले पाती के कैसे लागत है सुन सुन। ऐसा ही तो अड़हुल के दिन हुए, माता जी के यह लागत है कि एक अड़हुलवा पाई चढ़ाई दी तनी करा। बताओ ले हाल। ये साइन लोग, अरे घर ही चोरी डाका जब करत हिन, तो बहरे चोरन के कौन काम बा? या ये छोटे छोटे चोरिया होत है, तो का सब तिरमासाह बनत है? देहिया हमरे तना आग लाग गवा कि भस्म होत बा जैसे लागत बा। काव करी, कुछ समझ में नाई आवत बा। नाचत बा देहिया हमार गन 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 ऋषि के नाते। का करी हम?